अरे ललका, तुहू अबहिन के इहे आयो है नैहरवा से का? अरे हाँ जीजी, हम तो तुहें देखबे नाहीं किहेन, तुहू आयो है का? बड़कउआ बैग लेके आयो है। हाँ ललका, पाए हन बहुत कुछ नैहरवा से, अबकी हम रखौनी बंधाई। अरे जीजी, जौन हम बेगवा नाई लिहा हन, ई हमरे भैया हम्मे लेके आए हैं दुबई से। रे फुरे रे, हमहू बेगवा पाएन, हमरे भैया लेके आए हमरे खातिर मुंबई से। ललकी रे, ना हुए चला जाए मोटका जिज्जी के घरे, तनी उनहू क हाल चाल लेवा जाए, तनी ठिल्ली लिहा आवा जाए जिज्जी के। चली रे। अरे हाँ दखिनहा जिज्जी, उहे वाली हाल कइ दिहू तू, नेकी अउ पूछ पूछ। जिज्जी, ए जिज्जी, बहरवा निकरो तो देखो के आवा है। अरे हाँ जिज्जी, बहरवा निकरो, देखो के आवा है जिज्जी। अरे ललकी दखिनही, तोहरे दुनो जनी आइ गयू। लागत है बस स्टेशनवा से यहीं चली आयु है, बस अड्डवा से आए। अरे जिज्जी, का करी, तहार बहुत याद आवत रही, तो हम पहुँचेन तुरंते, फिर पछवा ललका पहुँच गई, तो हम कहन चल दुनो जनी चला जाए, पहले मोटका जिज्जी से मिली आवा जाए, तब्बे चला जाए अपने घरे, पहले मोटके जिज्जी के यहाँ चला जाए। जानी थे भतरा काटी केतना मुहाथिन, उ हमार ठिल्ली लिया आई हैं। जिज्जी, कुछ कहियो है का? ए बहिनी, हम का कहब, हम तो बड़ी खुश हन कि तोहरे दुइ जनी हम्मे अपने पूते भतारे से ज्यादा मोहात हो कि मने बस अड्डवा से तुरंते यहाँ पहुँच गयो, ना अपने पूते से मिलियो, ना भतारे से मिलियो, ना अपन बैगवा झोरवा धरियो। यस मुहाब दादा, हम्मे का बताई, हमरे बड़ा बड़ा नीक लागत है तोहरे लोग इतना मोहात हो हम्मे। अरे जिज्जी, हम कहबो किहे रहेन दखिनहा जिज्जी का, चलो पहले बैगवा धे आवा जाए, तब आवा जाए। अरे तो दखिनहा हमें देखाव तो ज्यादा आगे हिन, तो कैसे बैगवा का धे देती? का करी जिज्जी, ललकी कहे रहिन, पर हमरे बड़ा माया लागत रहा, ए नाते हम चली आएन जिज्जी। का बताई, अब तो टेंशन रहा हमें, जिज्जी राखी बांधे नाई गईन, नाई औरो मजा आवत, तीनों जनी बस अड्डवा से आवा जा, जैसे हम दुई जनी आयन, वैसे तुहू अउतिउ जिज्जी साथे। अच्छा चलो बढ़िया है, इतना हमें मोहात हूँ। अरे कौनो काम वाम लागी तब देख लियब तहार मुँह और भटाब कितना है। गजिया लागी तो पता ही चली कि कितना मोहाई जाइत है हम। अच्छा तो जौन दुनो जनी बतावे, देखावे, सुनावे खातिर आयु है, टेढ़ बाकुल ताना मारे, तो उनकी हम ई पायन, भैया हमरे ई दिहिन, भौजी हमरे ई दिहिन, बखनवा तनी मार लियो, तब जाओ अपने घरा। कि पानी वानी पीबू कि पहले बखनवे पेलबू? अरे नाही जिज्जी, काहे बखान मारब? अरे अब की रखौनी एक तू नाई गयू का, तू नाई जातिउ का कि तू नाई पौतिउ? बखान मारे वाली कोनो बतिये नाई है, हम ना हमें बखान मारे क है। अरे जिज्जी, तुमसे केउ बखान मारी? तू तो सखी हुओ, यही नातिर बैठाए चली आयन, बताए देवा जात है कि ई पायन, हमरे भैया ई दिहिन कि हमरे भौजी ऊ दिहिन। वो तो सखी के लाने सब है एक दूसरे का अपन दुख तकलीफ परेशानी बतावत है। एमा बखान मारे वाली जिज्जी कोनो बतिये नाई है कि बखान मारा जात है। और काहे मने हम तोसे बखान मारब? मने इतरा कुल्ले हम पाई गए हैं जौन की बखान मारब। और ज्यादा कुछ होए ना पान है, जौन बैगवा लिहन आए हैं ना, ये हमरे भैया मुंबई से लाए रहे। देखत हू ललकी, मुँहे मुँहे देखनी है, कहत ही कि काव बखान मारे आए हैं। और देखियो, बतुआत बतुआत कह दिस कि हमरे भैया ई हमें बैगवा दिहिन है। यह तो भै, उहे हम सोचेन इतरा हमें मोहानीन दखिनहा। उहे वाली हाल है। अब जो का बताई, बहुत मोहानीन मई भासास, कंडा लेके पोछिनास। कह दिया तब मिर्चा लाग जात है। अरे नाही जीजी, बखान का मारे खे, ये तो बताए दिहन कि हमरे भैया ये बैगवा दिहिन है रखौनी बंधाई, और एक ठो धोती वोती दिहिन है, और नाके के कील पायन है हम कि कहूँ तू जाबू अइबू तो बैगवा उगवा के जरूरत पड़ी तो मांग लियो, हम दे दिया। बड़ा वीआईपी बैग है, मुंबई से लाए हैं मैं खाती। जीजी, जब दखिनहा जीजी बतौते हिन काव काव पाइन है, त हमहू आपन बताए दीत है। ई जीजी देखते हो हमार बैगवा, ई हमरे भैया दुबई से लाए। हमरे भैया दुबई तो रहत है, तो दुबई से हमें खातिर बैग लाए है, टराली बैग, ये का कहा जाता है, टराली बैग। सब बड़े बड़े शहर वा में ना जीजी, यही में ऐसे कपड़ा धइ लिया थी और ऐसे कैसे पकड़ लिया थी, उठौहू के नाय पर, तो घुसकावत घुसकावत जहाँ मन कहे तहाँ चली जाओ। एका टराली बैग कहा जाती है। हम देखो देखो जीजी, दू ठो पहियो लाग है। अब यही बला ऐसे पकड़ लियन, ऐसे घुसकावत घुसकावत चली आयन हम तोरे घरा तक। अच्छा तो दुनो जनी बखनिया मार भे, ट्राली बैग, द फलाना बैग, धमाका बैग। अब ठीक है, हमें परसों जाए के है कहूँ, बनवारी के दोस्त के बिटिया के बियाह है, तब देखी थे तोरे दुनो जनी हमें केतरा आपन आपन बैगवा, आपन सड़िया, आपन नकिया दिए थे। ठीक है, तो हे ललकी, आपन ट्राली बैगवा लेकर घुसकाए घुसकाए तोरे घर के रस्ता तुहे नाय मालूम रहा? न हो तो हम चली घुसकाए घुसकाए चली तोरे घरा, तुहे छोड़े आई तोरे ट्राली बैगवा बैठाए के। अरे ये जीजी, काहे रिसियाए गए? उ तो दखिनहा बताइन तो हमहू बताए दिहन। अरे जीजी, लिहा जायु, दूसरे दिन का यही लागे हम बैगवा खनियाए के और दे दी थे तुहे। चार ठो साड़िन तो धरे हैं। लागत है ललकिया बैगवा हमें दे दिए आए ललकिया। ठीक है, तब परो जाए के है तो दे दिहू ट्राली बैग, हमहू घुसकावत घुसकावत लिहा जाब। वैसे देखते ही हम मोटा ठन, वजनो भारी है, चार ठो कपड़ो धले औरो वजन हुई जाई। ठीक है, तो ट्राली बैगवा हम लिहन जाब, ठीक है, दे दिहू हमें। और ललका, तू कुछ नहीं पायू का? बस ट्राली बैगवे पायू है का? नाही जिज्जी, हमरे भतीजे तो भवा रहा परुसलिया, तो अब की गएन है साल भर पर नैहरे, तो मने उ भतीजवा के भये चेन हमार बाकी रहा, तो चैन दिहिन है उहे, वही एक ठो ट्राली बैग दिहिन है। और भौजी हमरे एक ठो बनारस गए रहिन, तो बनारसी धोती लाए रहिन जिज्जी, तो वह एक ठो धोती पायन है, धोती, चैन और यह ट्राली बैग, यह तीन चीज पायन है जिज्जी। और नगद पायन है 1000 रुपया। तो बहिनी तू बहुत पाए उ ललका से जात। अरे का बतावत है, नउवे भुलाई गन, दखिनहा से ज्यादा तू पाई गई ललका। अरे तो अबहिन इनके भतीज भे रहा तब पाइन है। अरे का हमार भतीजवा भे रहा परुसलिया, तो हम काजल लगावे गए रहन, तब मने का हमरे भौजी में झुमकी नाई दिहिन रहा। अरे तो का चिदुरी गयू दखिनहा, ओमा हम कौन बड़ी बात होई गई, हम का टटाई लागियो? अरे तो का हम टटाइत नाई है, वो हम बताइत है कि मने के हमहू पाए रहन, यही नाई बड़की पवासी भई हूँ। ए हमहू पायन, बैग पायन, एक ठो धोती पायन, नाके कील पायन, 500 रुपया बिदाई पायन। तब बहिनी दखिनहा तुहू कम नाय पायो, तुहू बहुत पायो। अरे जिज्जी, पर हम ई नाय जान पौतन कि उ पाए वाला है खातिर रखौनी बांधे जात है भला, कि हम ई पायन उ पायन। मने ई जात है अपने परिवार से, अपने माई बहिन, अपने भाई बहिन से मिले, कि मने मार कि हम पाई जाई, हम पाई जाई, हम पाई जाई करे जात है। अब जाओ, अब एको रुपया ना दिए तो का तू ना जाबू नैहरे? लागत है दखिनहा तो ना जाए नैहरे जो ना पावे तो। ए मने काहे जीजी तू हमें सुना, तू काहे ना जाब? चाहे पाई चाहे ना जाई, हम जाब। देखियो जीजी, इहे कही थे नैहरवा के मुँह हुआ थे, मनई पावे ला है खरती ना है, मनई वैसे जात है। तब अब मने जौन पायु लहिउ तोन कुल बताए भयु हमें दुइनो जनी। तब मने पनिया ओनिया हमरे ही घरा पीबू, चाहे खाना वाना भी हमरे घरे खाबू कि जाबू अपने घरा? कब्बे नाई से आए, घंटा भरी हमार बकर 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 मारे जाती हूँ, हाँके जाती हूँ, ई पायन ऊ पायन। अपने घरा ना जाए को तो बताए दियो, दलिया बटलिया में धे आयन है, एक पसर औरो छोड़ दी, यहीं खाओ यहीं बखान मारो। और जो जाए के होए तो बहिनी लांबे लांबे रास्ता पकड़ो, अपने घरे जाओ, वहीं हमरे मुड़े पे खड़ी रहबू, हमहू ना बनाए पाइब। अरे जीजी, जाइत है मार, तू भगाऊं भगाऊं भय है, ना खाब तोहरे हियाँ से। चूरा भूजा हमरे अम्मा बांध के दिहिन है, उहे चबाए लिए। जो देर से पहुँचब ना बनाए पाए, उहे अपने पूते भतारे चबाए लिए। ऐसे लागत है जैसे खा ही बैठ जाब। मार मुहाए का है ना, और जिज्जी के हमरे ही रवैया। नाही जिज्जी, हम तो चूरा भेली नाही पाए हैं, हमें तो जाए बनावे के परी, खिचड़ी सिचड़ी कुछ बनाए दिए। तब लागत है अब की दखिनहा चूरा भूजा पाए हिन तो सबेरवा बैना बटिहा। सबेरवा हम लखत रहब, हमरे चाहवा के जुनिया भेली और चूरवा दे दिहू, न हुई चाहवा के साथे वही नाश्ता के लिए। का करी, भुखिया बहुत लागत है। और दखिनहा तो चूरा भेली लाए हिन तो दीहे जरूर भाई, नैहरे से आए हिन। मोटका जिज्जी का आगे कहबो पहाड़ है। अरे जो हम कह दिहन कि हम चूरा भेली पाए हन, देखियो ललका मंगही लागिन के सबेरे में दे चाह के साथे खाए ले मटको मठारे चाहे भूजा। अरे देखी नहीं मंगते नाई, तू बखनवा पेलत रहू मार धई के लहगचा गच, लहगचा गच, तो कह दिहन। तोरे भुजवा बिना मरी नाई हन, अबहिन कलिहे गरन भात पर भुजा के लेके आन एक झौवा भुजा। अब दोनों जनी आपन इज्जत संभार संभारो, आपन ट्राली और फराली बैग ले ले और घुसकाओ घुसकाओ तो अपने घर ही दिखाई दियो। मार बखान पेले हो, तब से हमार मूड़ पिरवाए हो। जीजी, तोहे केहू की इज्जत करे के नाई आई, चाहे जोन होई जाई, जावा जात है। चल ललकी चल। ए जाती हूँ ना, एक का तू तमरी दिखाओ तू, जाओ जाओ। तब से हम आए के ई मूड़ हमार पिरवाए डारी है। अरे हम जानी थे तू काहे है वह बखान मारे। अरे वो बनवारी जी कह दिहे रहे ना तोरे मुँहा पर, तो वह तू आए वह बखान मारे कि हम पायन, हम पायन। जानो दलिद्दरे घर के बिटिया होत हिन जेतना बखान मारत हिन, हमहूँ पाइत है। कौन बड़ी तू ही पाए वाली भई हो? बनवारी जी हमरे कहिन का तू पाए गए ऑर्डर। अरे जीजी, अभी बहुत हुअन जात है, अभी ऐसे लागत है तू जैसे भगावत ही, और हम जाबे नहीं करते, हमें कुकुरी उकुरी समझे हो का? तो तै काहे कहिस कि हम 500 रुपया पाए हैं, हैं? वह बनवारी कहे रहे, अरे हमरे अचानक से याद आवा कि बनवारी तोरे लोग के आके कह रहे कि मोटकी 50-50 रुपया पावत ही, तब तू हमरे यहाँ सुनावत ही मैं। अब दोनों जनी आपन बैग उठाओ और हमरे दुआरिया से भागिन भर जाओ, तब भाई खैर है। ए जीजी, मजे मजे अब हमरो गुस्सा लागत है, हमहू कुछ बोल दिया टेंट बाकुल। तब बैठ के भुनुन भुनुन कहियो, रोयो, बुलुक्का चुआयो बनवारी का आगे। काउ कहिस रे दखिनही त? तू हमरे बनवारी जी के नाव लिहू भाई साहब बोले के अलावा? तो का करी जीजी, जब तू गुस्सा देवेबू तो होइन जाई गलती हमसे। अरे गलती ना हुआ, बड़े दिना से नौवा लेक मना कहत होई, बस तू ले लियो, गलती के बहाना ना मारियो हमसे। हे दखिनहा जीजी, चली चलती ना, अब्बे झगड़वा ज्यादा हुई जाई, हमें झगड़ा नहीं करे के। चलो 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 जीजी, आपन झोरा बोरा लियो, चलो। हाँ ललकी, तै सही कहा थी, अब बर्दाश्त से बाहिर हुअन जात है। ले जाओ ने, बहुत भयंकर अब्बे युद्ध हुई यहीं। चमड़ी से दमड़ी ना छोड़ब हम, नोने से नोन नहीं कटते का तो जनते होबू। चलो अच्छा, जाते नहीं, कौन हम कहते तू बैठ के हमार गोड़ दबाओ। जैसे आई के तू जा अपन ट्राली बैग लेके। आई रे दादा, बटुलियम धाल धरे रहन चुरे का। दलिया अब जरि के सुलुगि गयो है, कुछ गंधान दादा, जरा जरा। लागत है दलिया सुलुग गए। ललकी दखिनही चक्कर में आपन हम चौटी दलिया बनावत रहन, उहो चुरे चुरे नास कर डारेन, सुलुगाए डारेन हम। इन्हन पधार काटिन के जाती, ताना मारे पहुँच जाती, जब देखो जब मुँह उठाए उठाए। चली हमहूँ अंदर चली, आपन दाल देखी।